सुमनी, सुमनी, ए सुमनी। हाँ दीदी, का? अरे हियाँ आओ देखाई। हाँ, का? देखत हियो, देख लियो, वैसे बर्तन उन्हावा है, किचन में खाए पिए की एक सामान नाई, कुछ बनाए नाहीं का? कुछ नाहीं बनाए ही, हम कुल देख सुन के गए। है ये देखो, ये है सबसे बड़के कंटेनर में उड़द का दाल भवा। अम्मा कहे रही दही बड़ा बनाए दिहो, ओहो नाहीं बनाई। तो पूछी अम्मा से का कि बनाई कि नाहीं बनाई? अरे भाई, अभी हम अम्मा से मिलबे नहीं किहन, कहन का, हम अपने आए ना, पहले उ बर्तन उघार के देखन, तभी उघार के देखन, तो तब्बे जान गइन कि कल अम्मा इनसे कहे रही कि उड़द का दाल भेज देत बाटी, बिहान दही बड़ा बनी। तो वो देखी थे कि जब ना वो पीसा है ना कुछ करा है तो बनी कहाँ से? तो ये कैसे काम चली जब ये कुछ बनइबो नहीं बनाई करी है? बताओ, वो कल अम्मा बताए रही कि उड़द का दाल भिगोइत बाटी, ओका दही बड़ा बनी, तो उन्हें नहीं बनावा करा? का जानी, हम तो कुल देख सुन के गए, कहूँ कुछ बनाए बनाए नहीं ही। और चलो तो, चलो अम्मा लगे चलो। ऐसे कैसे? वही टिकुली भौजी रही तो हम देखो कुल सारा काम अकेले करे डारत रही, हमरे दोनों बहन साथे साथे लपटियान रही थे, और एक दिन नाई लपटिया आ गए तो आज कोई बनबे नहीं किया। हमें तो लागत है इनके रोज कैसे नौटंकी रही, कुछ बनइहो नहीं है नाई। उन्हें नाई मालूम है कि हमरे लोग का काम करे का आदत छूट चुका है, हैं? उन्हें कुल करे नाई चाहिए भौजाई में, कितना साथे साथे हमरे लोग करा पाई। वह तो हमरे लोग जिंदगी में बैठी रह साथे करावे खाती, आखिर कहियो ना कहियो अकेला तो कर ही पड़ी। अम्मा का इनके ऊपर बड़ा गुमान है का ना जानती हूँ? उन्हें जौन टिकुली भौजी बाटी उन्हें छोड़े कहा थी और कहीं यही राजपाट कुल देबे, बस बरखा चलाई, एक नाती पोता खिलाइबे। जेका जे ढेर मोहात है ना, तही अगवावत है, इहो जान लियो। इन्हीं से अघई है अम्मा। हमहू के लागत है। एक जनी भूत प्रेत करिंगा लाग रही घर में, वह कत्थू लायक नहीं। अरे तब्बो कमवा धमवा तो करते रही, एको काम देखत ही हमरे लोग का करे देत रही। ये तो है ही है। तब वह तो, चलो, चलो अम्मा लगे तो। अब आ गया, बढ़ी गई ढेर। ये हमरे लोग से लागत है उम्मीद लगावत ही कि नंदिया बना के खवावा, हम सूती और खाई। चलो अम्मा लगे, अब एकर निपटारा आज होत है। का हो, का सोचानी हो? अरे का करी, सोचावे ना करी का, तुहा कुछ मालूम है? का भा, कुछ होई गे का तोहर बड़की पतोहिया? आ बड़की पतोहिया जा भाड़ में, ओकर तो नाव ना लियो। हई छोटकी, छोटकी जौन बा एकर कलाकारी सुनो। अरे ई तो अघवाई डारती बा हो। का भाई आखिर? जा पहले परोस लाओ खाना खाई, भूख लाग है, तब बताओ कुछ। हाँ, पहले पेट में तनी तड़ी तापड़ी जाए, तब सुनतो नीक लागी। आ जाओ निहारो खाना पानी। बता रे सुमनिया। का बताई? बतावे लायक काम है? मरो खाए बिना बस। ई का भरे? का भा तो ननन का? का भा का? हाँ? खाए बिना मार डारे कत्ती मने बैठाए हो घरम। उरद दिए रही हो, कलिया, कि भेज दियो, और दही बड़ा बना दियो पतोहा, वैसे कंटेनर में भेवा है। अरे सुनो, सुनो, है तो तोरे पप्पा से कहे बैठी है। कहाँ है वह? अजायो ना चुपाई मारे रहो, नाव ना लिहो ओकर। वह चाहत हो कि कुछ उठा के बाग मार वार दे चटाई जाओ सब जनी। भाई आखिर तुम्हारी गयू का? जौनस कहत हो। अरे दादा, बतियस मारिस, थोर मारिस, बतियस मारिस तू। और रहबो नाई करी अब। कहा? अरे दादा रे दादा, ई का है? अरे ई तू का कहत हो? हाँ, जौन कही तो तुम सही कही तो हो। अरे मने मन का इतना मजाल, जब चाहे तब रहे, जब चाहे तब ना रहे। गए रहन कोठरी महिया, कहन ये दुलहिन, दुलहिन, अरे यतने में जौन घुरुक के बोलिस, कहा थी, हमें ये काम नहीं करे धरे खाए। अच्छा, तब चुलिया ने वहाँ आज कुछ नहीं बना है, अंदर किचन में कौनो चीज है ये ना खाए पिए वाला। गए सुमनी उतारे, समहू उतारे, कहूँ कुछ है ये नहीं है। इतनी गब्बर, इतना हिम्मत ओकर, हमरा ही घर में रही को, हमरा ही लोग का भूखन मारे। अरे, हमरा ही घर में रही के, हमरा ही लोग का भूखन मारे कि ऊपर बसो ओकर हुआ तप्ता चलावत ही, शासन पूरा जमाए ही, वही कुल हो जान परत है। बक्कुर ये समूह बनाए, उतऊ जेका 9 महीना पेटवा में राखे रहे, एक लबज नाई मुँह से बोली सो कि बोल दिए कुछ मेहररुआ। जवन नाई तवन तवन कहिस दादा, कहती बा हम हियाँ नाई रहब, हम चली जाब बम्बई, काल है परसों हम जाइत बाटी, हम आजुन खाना नाई बनाई, जाइत है सूते, तोहरे दुइ ठो बिटिये ही जहाँ जइहें तहाँ गई हैं। अच्छा, हमरे लोग के लेखा जोखा लेके बैठी हैं। वो यह निबाह ले हैं तो हमरो लोग जहाँ रहता है निबाह ले, हमरे लोग के टेंशन ना लें। हम तो ये सोची थे बड़की ये ठीक रही। आ चुप रहो तू तो, और बड़की ठीक रही, बड़की ठीक रही, लौलियान हो। अरे ना जानो कहा थी कि हम कुल सुने ना है, हम कुल सुने ना जौन जौन बड़को के कहानी में और जौन जौन कुल रचना रची हुआ तोहरे लोगन है जानबूझ के नैहरे पठाई दी हुआ। हम कहें देखो जो तो फोन फान लगाई के कान भयू ओकर तो हमसे बुरा क्यों होई नहीं, कथी हम का करे क्यों लगे फोन फान लगावे जाए, हम तो जाए थे बम्बई। अच्छा तो बम्बई धुन सवार है, गए खाए भैया। वह जब तक टिकुली भौजी रही, कुल थामे रही, तब तक था ना आइला। और जैसे वह गई, तैसे इनके कुल सामने आई गए। इनके बस का बात ना है घर संभारब। घर संभारे लायक होती, तो है ना ही चली जाती। अरे हम यह तना कहन कि मुर्दा भेर हन सजवा का पतोहिया, ओका पीस के और दही बरवा बनाए डालते, दहिया फेंट के काली मरच, जीरा, अजवाइन कुल डारी भूक के और दे दे फ्रिज में, दो रोज खाई जाए। इतना नीक से हम बोली तो वो कहती कुछ करबन करब। अब वो कह के थक चुकी हैं, उनका सब कुछ सामने आई है। हाँ, उनके बस का बात ना है। अरे कहती कि अपने दोनों बिटियन का हमरे बल पर मौज करावत ही, ना गई यहाँ तहाँ ना घानी कहो का, अब तोहरे बिटियन का साथे साथे कुल कराव नहीं चाहिए। हम तो देखी था करावत तो ही कुल, बलुक बड़की एक साथे ना कोनो काम, एको काम करावत रही हैं, लेकिन एकरे साथ तो लपटियान रहती। वह तो कही था बप्पा, इनके साथ तो कुछ कराई नहीं था, उनके साथ तो तिरिन नहीं करावत रहन हमरे लोग। अब ये तिरिन नहीं करा, जितने कहती ना उतने बेन का मुराही झार। अरे का ओकर मुराही झार बुझात बे बिहान परम। जाती नहीं जाए। अरे ऐसे कैसे जाती नहीं जाए, अपने मन कही छूट दे जात है कि और दबाव बनाई जात है। सही बात अम्मा, अपने मन का नहीं हुए, कैसे चली जाइए जानियो, दबाव बनाओ, नैहर हइये नहीं है और देख लो यहीं दब के रही हैं। जे अपने नैहर के मनई नहीं सोचा, ते ससुरे के मनई सोची, जेकरे कोखी पैदा भरी तेकरे बारे में सोचबे नहीं कि हमरे बारे में सोची है। अना ही कुछ नहीं, जौन ओकरे धुन मा उहे करी। हाँ, तो कहा थी हम काल परसों भरे में से निकल जाब, आज कहा थी हम एक काम नहीं करब, जो अपने दोनों बिटियन से कह दो कराएं और हम खाबो नहीं करब। और वहीं हमें मुँह कहा थी अब हम बाजारी मंगा कुल चीज खाए लेब जौन मन कही। बताओ, अरे बड़की के तो बिल्कुल हिम्मत ना रहा, जौन मिला तौन खातो रही प्रेम से। और काम, एक काम नाहीं करे देत रही हमरे लोग का। अरे इतना नीको ना जानो बड़की का, कहति बा, हई छोटकी कहति बा, वही रिसिया म कहिस, वही रिस के ताव कहत ही कि तब्बे त बड़कौ कहत रही टिकुली देवी कि जहाँ जइहैं तहाँ इनका दोनों बिटिया अघाई जइहैं, ना अघानी तो कहो कहो। कहीं वहू। अरे तो ये कहत ही तो उन्हों कहिहैं, काहे नहीं कहिहैं? लेकिन तब्बो इनके घर तो नाई ना रही। अरे इतने नाई कहत ही, हमरे लड़िका बच्चा नाई होत है, और एक साल से नाव नाई लेत हो कि जा पतोहिया कहूँ दर दवाई करा, आखिर का बात है, काहे नहीं खुशखबरी सुनावत है। हम जात है बम्बई, और हुआँ जाए पैसा कमा के दर दवाई करइबे। हाँ, और भलू केतना कहबो किहेन कि अभी बड़को के देखत हियो, उनका कुल निपट जाए तो तुहूँ रुपया पैसा दी दवाई करा, कहीं बड़को के साथे जौन कहानी रचे हो कुल जानित है। जानत ही तो जहाँ मन है जाए देउ, हम एक ढूर एक पाई नाई दिया, करबो ना करा, उलियबो करा। अरे कान कैसे पूरा बतिया, कुल बतिया जानत ही रे बहिनी। कहत ही कि का बोला कहिउ है अपने पतोहे से कि वहीं अल्ट्रासाउंड कराई लिहो, तब अपने महतारी दादा से पैसा ले लिहो, हम नाई ऐसे भेजब। ओकरे बाद इहो बतिया कान कैसे जानत ही जौन अभी ओका नाई पता बा, तो एका पता बा कि डिलीवरी निबुक जाई, तहार वहीं के पैसा से निपकाए, हम नाई आना। हमें लागत है दपाए दपाए सुनत रही कुल। हाँ, हमहू के लागत है, तब तो जानत ही कुल। होइ सकत है, सुनते रही हुए। अब मने सुनिस ना तो कैसे जानत ही कुल ददाई? जा रे जा, हे बहिनी, जा, एक मिली दहिया पीस डार वही मिक्सिया में, और यानी तेल कराही चढ़ाई दो, और छान के दही फेंट के, और बढ़िया गरम मसाला वसाला कुल डार के वही माज माज जीरा उरा बूक काली मरच उरच, और फ्रिज में धई दो, दो रोज खावा जाए, करा चाहे ना करा, दो रोज मा वैसे चली जाएंगे, जा। जात ही ना घा कहीं तो कहो का, बहुत सस कमोई एक देखा है, कहे तो धियन हम है, हमें अम्मा ना कुछ कह पाए, मने हमार हिम्मत है। हाँ, वैसे हमरे दोनों जनी साथे साथे उनके लपटिया कुल करान, अब ना कुछ कह पाइबे। तब मने अब चली बूढ़े जो अब हमार आदत छुट गया, हम करी, हैं? का चाहते तोहरे लोग? अरे जाओ बच्चा लोग, कह डारो, ने भूखन मरी हम। हम तो कत्तई नहीं कह पाइबे, चाहे जो हो जाए, नहीं दीदी करा। बड़की बिट्टी तहीं बना डार, मरी जाई खाई बिना, हाँ? हाँ बहिनी, जा तहीं बना ले, कत्तई नहीं, हमरे बस का बात ना कुल है। हाँ, हम हो सुकुवार हो चुकी है। भागो हटो, जाई लेटी। लेटो ना, चलो जन सूती हुई है, चलो अन्ने बनावा जाए। जाओ बनाओ। देखियो, तोहरे बढ़ावल हुए कुल। तुहीं इतना बढ़ाए रहो इन्हन दोनों का कि आज इन्हन दोनों नाई कहत ही एक और दिया। जब अपने औलाद से ना उम्मीद है तो दूसरे से का राखी? अरे अब तुहूँ हमरे गलती देबो? तब केकर गलती हम दी? दोहर लाग, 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 लाग मारियो दोनों बिटियन का तो चौपट कर डारियो। अब उन्हन कहत ही हमार काम धाम करे का आदत छुट गई। नीक कहत रही बड़की पतोहिया जहाँ जइहैं तहाँ नहीं है। इनके दोनों जनी बसर कहूँ नहीं है। यहीं मुड़े बैठाए रहो तू। जब तहार हमार नाई भई तो सास ससुर का होइहैं ये? का बताई, का ना बताई, हमरे घर में कहानी का होई है। हमार तो मने अब का बताई। का बताई का? तुहीं कुल चौपट करे। मने तू हम ही कहे डारा तो तब से कि हम ही कुल चौपट करे, हम का चौपट करे है हो? वही जौन जौन रचना बड़की के साथ रचे ही, वो खाते जाबू तू। अब ओकरे हाथ से का जाब, दुनिया के हाथ से जो खुद चली गई। हाँ, कान के उन्हें पूछा था, हम जो ना पूछ ली। अरे तनी कन का चमवा गोर है, तो उन्हें दुनिया पूछी। ठीक है, जौन मना हो तौन करो। हमहू जाते ही चौराहा पर दू ठो समोसा वमोसा खाए खाए सूतब, का करब? ओ बुढ़ऊ, तू तो दू ठो समोसा खाएबो, मने हम केकरे सहारे रही? हमरो बारे में तुहे सोचे के चाही कि नहीं? दू ठो गठिया आयो हमहू कती। हाँ, बड़ा जात है, दू ठो समोसा खाए के सूते, बुढ़िया भुलाए जात है। का बताई, जौने पतोहे भरोसा करे रहने, उ तो इतना बड़ा दगा दिहिस। अरे हे, देखो हन्ना महारानी का नाई तनको कस डर है, जान परत है नहीं नैहर हुए। हे, हे। के हो, के मरत है? अच्छा, तनिक तमीज से बोलो, के हो, के मरत है, इसे तुम्हें बोले के चाही? ई बताओ, मने आज खाना पानी नाई बनी का? ई बताओ, मने तोहरे हाथ गोड़ नाई है का? कबो कबो बनाए लिया करो। ई हमरे सहारे घर चली? तब केकरे सहारे आखिर घर चलत है? हाँ? पतोहन के सहारे ना चलत है, तब का बिटियन के सहारे चलत है? तो बिटिया जब नाई सीखे रही हैं, तो जहाँ जइहें तहाँ चलाए पइहें केहू घर का, जौन भौजइयन से उम्मीद रखे। बिटियवे का करिहें, का नाई करिहें, वहके फेर मा तू ना रहो। चल के बनाओ। हम तो कतई नहीं बनाए, हम तो माता जी से तोहरे कह दिया ना पहले। बाप रे बाप, तोहरे माता जी, यानी कि तोहर वो कुछ नहीं हुआ? कुछ होबे करती ना तो बिटिया गत जनती। कहाँ वो पतोहन का बिटिया गत जाने ही? तुहे मालूम है छोटकी भाभी कि हमरे लोग का आदत खराब हो चुका है, तोहरे दू जनी काहे से हमरे लोग सुकुवार हो चुकी है। तो हम बड़कऊ नाई होई, यहो जान लिहो। उनके सथवा जौन जौन मेर तोहरे लोग करत रहू ना, हमरे सथवा नाई चली। का बा सुमनी, हियाँ का करते? तू काहे हेरत हेरत हम आए गऊ? का भाई, मना दी, बनैया नहीं हमने खनवा। कुछ नहीं मना दी, तुर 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 करे ही तब से। कहन जाई जगाई, जगान, और पागल के छड़ी मारी। ई बाऊ सबले बिगड़ाइल निकरिस नहीं। तब और का? यही से कहा बाऊ सकल वकल नाई मायने रखत। सकल ये निक रही का, का करी? जब भुक्खन मारे रही घर भरे का, अंगुरी में नचाई ही, मरियो ना जाती मरिया। भाग तो, जब तुहे ना कुछ करे धरे का, तो अब्बे यही लागे आज का आज घर से निकल जाओ। काहे निकल जाए, हमार ना कुछ हुआ का? जब हमार मन कही तब निकलब। तू के हो, जहाँ जाए, जहाँ तहार रही, तहाँ अपन निकारे जगह निकारे खोई। हियाँ पतोहन का राज रहा था, पतोहन का घर दुआर हो, बिटियन का नाई। इतना हिम्मत बड़की भौजी के नाई रहा कि तू, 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 तू करे हमरे लोग से। तो हम उहे होई का तोहरे नजर में? उनका ना सकल रहा, ना सूरत रहा, ना पढ़े रही, ना लिखे रही। जौने वर घुमाए दो, वही वर घूम जात रही। उहे हम समझे हूँ। आखिर तुहा होए का होगा, अभी तक तो तू करत धरत रही कुल, हमरे लोग अपन जौन मन कहे तौन कराए लेत रहन तोहरे साथे। देखत रही टिकुली भौजी के साथे तो एकदम नाई लपटियात रहन, अकेले करत रही वो कुल। और तुहे तो तहार इतना मान जान है, वही के तो फायदा उठावत हूँ। तोहरे साथे तो लागो लपटियान रही थी हमरे लोग। वही कुल का फायदा उठावत हैं, का आँख नाई खुलाता कि दुई भौजाई के साथे दुई मेर करत रहन हमरे लोग। तोहरे वाली सदा करत चली आए ना घर में, और तू ही सबका दगा देत हू। अम्मा का हमरे तोहरे बड़ा घमंड रहा। हाँ, हमार छोटकी नहीं थी। तो अघात तो ही अम्मा आपके संग ही है। सही कहू दीदी। हम बाऊ करत करत गएन कचा जानी कि नहीं, हमरे बस के बात ना है, सूत के नहीं खवा पाए तोहरे लोग का, हमरे अंदर जान है कि नहीं है। हम परसों जात है बम्बई, जस मन कही तस चले सकिनी। चलो। सारा गलती अम्मा क है, जौन घर में जब पहले दिन आ रही, ना हलाई दिए रही। सही बात है। बढ़िया ही सब। एक ठो इतनी नीक भौजाई पा रही, ओका पसाए डारी, नेबुआ अस गारी डारी। मनही घत हमहू रहा, तो ऐसा हमरो साथे करबो तोहरे लोग। जैसे को तैसा, हम ही तो मनई होबू। दुई जनी हेड़क पाड़ा सोई गई, कह नाई पावत ही। जब अपने बापे महतारी नाई बना खवा पावत ही, तो हमें का बना खवाई? आए रही लश्करी हमें डरवावे। बड़ी कहानी कहाँ रह गई ना, तो अभी नारियल पानी लेकर आए ना टिकिया। चली जा, तो अब जिंदगी में नहीं जा कभी। लड़का बच्चा हो जाए, याद दाब का हिस्सा लाई ले, फिर चली जा बम्बई। यहाँ रहबन करब। बूढ़ा का सोचे नहीं, सोचे नहीं, जैसे बड़की के साथे करे, वैसे छोटकी के साथे करा। इतना लम्बा पठाई दी है, पेट में लड़का आ जा, 9 महीना रहा है, सौरी संगा निपका ले तब आवा। अरे होती तो साथे लाग लपटिया करती तो इतना कामो ना परत हम। यह मनसूबा में रही कि उन्हें पठाई दिया नैहरे, उनसे दहेज हनाई, उनसे काम ले, हमसे काम ले। जा, हम ही तो अगुवाई। जाई था, आज से कपड़ा लत्ता धरब शुरू कर दिया ना, तो कुछ भुलाए जाबा। अब भले कहीं टिकिया खा ले, नारियल का जूस पी ले, सूतब मौज से। थोड़ बहुत जाए था आज धले, थोड़ बहुत बिहान परसों निकर दिया। झरे मुराही माई धिया।